झिनकू, ए झिनकू, कहाँ बाटे झिनकू? सुनत नाई है। जा, सब जने आइ गए बाटे दुरदुरिया माता का कथवा सुने। आ जाए, टिड्डो क माई नाई आए बाटे, जा बुला लाओ तो ओकरे अम्मा का। जा जल्दी से बुला लाओ दौड़ के। का कही अम्मा, का कही? टिड्डो के अम्मा बुला लाओ बा? अच्छा रुक जा अम्मी, जाइत है, जाइत है, बुला लाइत बाटे। चलो बहिनी, जब तक रंग मेहार लगाओ, नाखुनी वाखुनी, और तोदी कब्बे आए जात ही टिड्डे क अम्मो, सब जनी पूर होइ जाबो। बहुत ज्यादा घाम वाम हुअन जात बाटे, जल्दी होइ जाई तो बढ़िया है। आइ गए जिज्जी, का करी, बड़ा काम घरा रहा था, जानते ही। और टिड्डे के पापा के अपने देहे रहन कुछ सामान लावे का, तो उन्हों देर कइ दे आवे मा। और चिंकू तो गए हैं कब्बे, नहीं जनाए का आए हैं कि चले के बाटे। का करी, जानते ही, खाना पानी बनाओ, खवाओ, बूढ़ा बूढ़ू बाटे, उन्हों लोग का खवाए पियाए के तभी आवत है। हलो बहिनी, सब लगाए लियो? हलो टिड्डे के माई, तुहूँ लगाए लियो रंगा, सब लगाए भाई, तुहूँ लगाए लियो बहिनी। और तो कुल पूजा पाठ के सामान जुटी गए है, बस दिया रहे पूजवे करे के। ए ललका दखिनहा, देखो बहिनी, कुल सामानवा पूरा है, देख लो तो लोग तनका जब आए बाटू, और देखो कुछ घटे बढ़े तो ही लागे बताई दियो, नाहीं तो फिर जनता ही यहाँ से उठे के नाहीं बाटे। और देख लो बहिनी सही से कुल। हे बहिनी, एम्हा तो पनवा क पत्ता नाई देखात है। नाई मंगाई हो? अच्छा, नाई मंगाई हो तो मंगाई लियो पनवा क पत्तवा, और मीठा तेल मंगाई हो ठंडा वंडा? उहो नाई मंगाई हो तो उहो मंगाई लियो, और कुल जुटाई लियो। ए चिनकी, चिनकी बच्ची, इनका वही भगनों में चाय वाय धइ दियो, सब अब्बे कथा सुने के बाद सबका दे दियो लाई के, चाय वाय पी लिहे दीदी लोग। आ चलो हो, देखो कुल पूरा होइ गए बाटे। अब तो पनवा क पतियो आइ गए, कुल आइ गए बाटे। अब कथा सुनाओ बहिनी, एक जनी केहू शुरू करो कथा। अरे हे जिज्जी, हम तो भुलाए गए कहानिया। हे, तू ही कह रहे तू जिज्जी। कहा दखिनहा, ललकी, तोहने दोनों कह डारो। हम का कही जिज्जी, हमरे ना कथवा याद बाटे, ना तिनको यादे बाटे। अब कहूँ गलत सलत होइ जाई तब नाई ठीक है। हमरे नाई आते जिज्जी, हम नाई कह पाई। अरे हे जिज्जी, जल्दी शुरू कर तू, नहीं तो बहुत देर होइ जाई। शुरू करो हो जिज्जी, तू ही कह डर तू। चलो जिज्जी, हम शुरू करीत है। चलो। ओम अवसान माताए नमः, ओम अवसान माताए नमः, ओम अवसान माताए नमः। बोलो एक बार अवसान मैया की जय। हाँ। चलो बहिनी, कथा सुनाइत है हम, सुनो सब। एक ठो रहा बनिया, ना बहिनी? तब बहिनी एक ठो बनिया रहा, तो ओकरे दू ठो बिटिया रही, और महतरिया पहले से मर गई रही बहिनी। तो बिटिया धीमे धीमे बड़ी हुए लागी। हाँ, फिर का भा? तब जिज्जी बिटिया बड़ी हुए लागी, आपन पढ़ी लिखी, पढ़ाइन ओढ़ाइन बनिया, और धीमे धीमे बड़ी सुंदर सुंदर बिटिया होइ गई। अब बनिया राम यहाँ उहार बर खोजे लागिन लड़का कि बढ़िया लड़का, पढ़ा लिखा, घर दुआर बढ़िया, संस्कारी मिल जाए। हाँ जिज्जी। बहिनी तब हेरे लागिन, तब बहुत हेरिन, बहुत कहूँ दान दहेज केउ मांगे, केउ कहूँ कौनो कमी पाई जाई से बनिया के ई नाई न मने बैठे। तो ऐसे धीमे धीमे दिन चला गए और बिटिया सयान होइ गई। तब एक दिन उनके बिटियन के मामी आई, तब वे कहे लागी कि इतना परेशानी है तो अवसान माता एक जनी हैं, उन्हीं के व्रत रखो तोहरे सब, और बिटियन के बताई, और फिर ओकरे बाद उन्हें दुरदुरिया उरदुरिया चबुआओ, सबका बलाई के। सात जनी बलाई लियो, आपन पूजा पाठ के सामान मंगाए के और माता जी के, अवसान माता के व्रत रह के और दुरदुरिया चबुआओ। अब देखो जौन मन मा सोचत हियो, सब कुछ पूर होइ जाई। हाँ जिज्जी, अब हमरहू कहानिया याद आवत बाटे। हाँ, ये का कुल बताए रही ना कि बिहफे के, हर बिहफे के चबुआयो। हाँ जिज्जी, अब याद आवत बा मजे मजे। तब हाँ बहिनी, तब हर बिहफे के ऐसे दुरदुरिया चबुआवे लागी, अवसान माता के मतलब रहे लागी, पूजा पाठ बढ़िया से करे लागी बिटिये। अब धीमे धीमे समय बीत गए और बहुत बढ़िया बढ़िया रिश्ता आवे लाग। धीमे धीमे बहुत अच्छा रिश्ता आवे लाग, बढ़िया बढ़िया से चल के बिटियन के घर आवे लागिन बनिया राम के। अब बनिया राम बढ़िया शादी धूमधाम से किहिन दोनों बिटियन के, और फिर लौट के आई। फिर ओकरे बाद पूजा पाठ कराइन, अवसान माते के दुरदुरिया उरदुरिया चबुआई, और फिर माता जी खुश होइ गई। अब बढ़िया से घर दुआर परिवार मिल गए बिटियन के, बनियों के कुल उ होइ गए दुख दूर, टेंशन चिंता जौन रहा, और सब आपन बढ़िया से रहे लागे। बोलो अवसान मैया की जय। अच्छा हे बहिनी, टिड्डो क अम्मा, गनौ तो एम्हा गाए जात है ना अवसान मैया के? गनो गाय दे एक ठो तो। बैठी अवसान मैया, बैठी अवसान मैया, आसन लगाए हो, भरली अपन कोछ मैया, बड़ी मुस्काए हो, भरली अपन कोछ मैया। लइया के जैसे बाड़े घरे परिवार हो, लइया के जैसे बाड़े घरे परिवार हो। चनवा के जैसे निकरे खुशियाँ हजारों, चनवा के जैसे निकरे खुशियाँ हजारों। अमवा के पल्लो जैसे, अमवा के पल्लो जैसे, जिया हरियाए हो, भरली अपन कोछ मैया, बड़ी मुस्काए हो, भरली अपन कोछ मैया। बैठी अवसान मैया, बैठी अवसान मैया, आसन लगाए हो, भरली अपन कोछ मैया, बड़ी मुस्काए हो, भरली अपन कोछ मैया। चलो बहिनी सब कोछा ओछा बदल लियो और कइ लियो पूजा उजा जल्दी से। लाओ लइया ये सबका दे दियो जौन दिए के बा। अब बहिनी सब चाय वाय पी लियो, तब सब जाए वही लागे, ले लियो अपन प्रसाद उरसाद सब। हाँ जिज्जी, दे दे जल्दी से बहिनी, और चाय वाय पी लिया जा, जावा जाए, घमे होत बाटे फिर। बोलो एक बार अवसान मैया की जय। भैया बहिनी, तोरो लोग का अवसान माता के कहानी अच्छा लागी और कौनो भी काम तोरो लोग के रुका होई तो ऐसे अवसान माता का मान दियो और कहानी सुन लियो सब कथा वथा और पूरा हो जात है, चाहे जौन अवसान माई के मान दियो। हाँ भैया बहिनी, तो लोग बतायो जन का अवसान माता के कहानी तोरे सबका कैसन लाग है, कमेंट करके बतायो, लाइक कियो, सब्सक्राइब कियो, शेयर कियो भैया बहिनी एका।